आगरा वाला स्विमिंग पूलवा में लिया आई थे, तो ठेने खड़ा रहो। अरे यार, का बतावा जाए यार, बहुत गर्मी है यार, दिमाग ही खराब है यार। गर्मियाँ तो बहुत ज्यादा, ऐसे अगर गर्मी रहेगा तो मर जावा जी, कसम से कही सर। मरा ना जावा जाए, लेकिन हाँ, जरूर ऐसे ही रहेगा तो कालरा पकड़ ली पक्का, कसम से। कालरा? हाँ। कलिया गरम बढ़ के उठलिए समोसा खाए। हाँ। वो देखेन समोसा टोएन तो गरमे नहीं रहा, तो हमके यार गरमे नहीं। कहते गरम चाहिए, हमके हाँ गरम चाहिए। हाँ। मुँह सेक के दे दी। अरे भैया। हाँ। गरम। देखते पूरा पसीना, एक गर्मी, धूप इतना, का बताई। मर जावा जाए ये गर्मियाँ में यार। मर जावा जाए कसम से यार। यार, आमिर सोचे रहे कि शिमला चला जाए, वहाँ बहुत ठंडी होत है यार, थोड़ा मजा आई जात एकदम। लेकिन का करी, पैसवा ना है यार भैया। तो शिमला का तो हम सोच रहे हैं कश्मीर जावे, लेकिन 15 रुपया अकाउंट में पड़ा है, 15 रुपया में का होई? नहीं यार, 15 रुपया में का यार, चाय मिला थे 15 रुपया में, बजरिया में इतना महंगा होइगा है। अरे, अरे, देखात देखात नहीं रहते का? अरे लड़कियन तक का होत है, हो जाए, जाए। अरे, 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 जा। देखात देखात नहीं होगा? ना देखात का? होइगा, आइगा तो हो जाए। हाँ, गर्मी? छुई के तो देख मेरे को, काहे? हेराई जाबो। करंट लगाओ का 25,000 वाला? छुई के देख, पता चल जाए गर्मी का। अरे का बरे, का बरे, का बरे? मिर्गिया गया, देखो। मिर्गिया गया? देखो। कह रहे छोड़ ना। देखो, समझ तो नहीं है, समझ तो नहीं है, का हाल है? देखो गर्मी। उठ, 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 उठ। पता चल गया गर्मिया? पता चला? हाँ, बहुत खतरनाक, 2500। कहत रहे, कहत रहे ना तू तो। सुन लो यार, हमारा मोबाइल बंद हो, चार्ज कर जाती है, चार्ज कर दो। मोबाइल चार्ज कर लेते हैं, फिर चार्ज ना होता है। अरे, मैं तो अपना फिर चार्ज कर लेता। ज्यादा चार्ज करे। झटका खाई, हम चार्ज कर दिया, वहाँ पे झटको। ले, एक मिनट। ले, लगा, लगा, लगा। का बा? देख ले, लगावत तो है। मोबाइल शॉर्ट हो जी तो बाद में ना कहे कि मोबाइल शॉर्ट हो गया। चलो, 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 चलो। बटन ऑफ करो, ऑफ करो। अरे, फिर हो गया रे, फुल हो गए, फुल हो गए। Welcome, welcome, thank you, thank you, welcome, welcome. अब हम चलते हैं, thank you, शुक्रिया, धन्यवाद। ऐसे, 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 ऐसे। का हो गया? मोबाइल चार्ज के लिए ऐसे जात है? तब का जात है? ऐसे के लागी का? हैं? लड्डू खवाई। अब भिड़े ना। अब देखे, हल्का में लेत रहा हम सबका की गर्मी ना। पता चल गया ना? लेकिन सही गर्मी आए बे। अरे, तो देखते हैं भैया, सूरजवा कितना हीट है एकदम, मने, चलो यहीं अरे, बैठा है। गर्मियाँ तो है, मानी था ना। चलो यहीं बैठा जाए, चलो तनी छावा जाए, तब चला जाए कहीं। लेकिन मैं इसी सुन बताई, हम का कही थे, गर्मियाँ तो है, लेकिन ओकर मोबाइलिया कैसे चार्ज होइगा बे? वो अंधरियाई गा रहा। हमें लगता है कि मोबाइलिया चार्ज है, ध्यान नहीं पाई। वही हमको लगता है। अंधरियाई भाग गई, मैंने देखे मेरे हड़बड़ा रहा। ऐसे, ऐसे का बोला? बात है ना, गर्मियाँ ज्यादा पड़े लाग ना, यही गर्मियाँ बहुत ज्यादा है। चलिए जूस पिया लाओ तो। पैसवा जानते हैं तो अगर अब तक शिमला ना रहते, एक जुगाड़ है जूस पिए के। कौन जुगाड़? जो बजरिया में खोले ना है दुकनिया, हाँ। वही के यहाँ चला जाए पिए, फ्री में। फ्री में थोड़े कोई पियाई, पागल हो का? फ्री में ना है, हम सब चला जाए, खड़ा हो जाए। वो फ्री में कोई ना पियाई है। सुन तो बतिया पहले, हम का कहते हैं? का कहते हैं? जौन ब्लैकआउट सामान है ना दुकनिया, हाँ। ओकर यहाँ जावा जाए, पहले पे जा हम गाड़ी खड़ा रहब। हाँ। वही खेल जाए के पी के, हाँ। और फिर निकल लिया जाए। वो मांगी पैसा तब तक हमसे भाग लिया जाए। भाई के साथ भाग तो लेबो, हाँ। लेकिन कहूँ गाड़ी ना स्टार्ट हो, पकड़ गया तो कुछ बजरिया वाले मरिए पूरे। स्टार्ट करेगा पहले हम। हाँ। हाँ। एक काम करे, गाड़ी स्टार्ट खड़ा कर दिया जी। स्टार्ट करा जाए ना, पहले पिया हुआ जाए, स्टार्ट करके तो चल दिया जाए। चल। आज तो मजा आई जाए। अरे मोटाई जाओ जी, एक अरे तो देखा जात है। बस। कह दे रहे अरे, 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 चल। यहाँ तो ना हुआ। यार, धन्य ये हमार। चल यार, चल, पहले। बैठ, बैठ, बैठ। चला जाते ना? हाँ। बैठे। अरे, अरे, का बा, का बा? इतना बुरा हीट ही रे भाई, देख तो चक्कर। अरे, रतिया दे दे तो अपने फूल जाए रे, इतना बुरा हीट ही। ए, आला, हम देखी तो हटा ऐसे। देख तो देख चक्कर। हाय बाप। अरे बाप रे, इतना हीट ही। अबे तो अब अंडा रखो तो हाफ फ्राई हो जाए, कैसे करना है? भाई, लेकिन है मेरे पास जुगाड़ कर, कोई बताए ना। का? हम धरे नहीं जुगाड़वा, देख। अबे हथवा ना लागे दिए, हथवा ना लागे दिए। निकाल, निकाल, निकाल। जाने मिलता है। अरे तुलसी पाउडर। अब देख कैसे ठंड करे रही ठंड एकदम। लगा, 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 लगा। और देख यार, यहाँ धरिया हन। तुलसी के तेलवा। अबे ऐसे तो मूड ठंड होता है, का ना लगा खाली। अरे अबे यही से रे, अबे पूरे देख गद्दे पे फर्रे लागी बैठे, मजा आई। लगा, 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 लगा। चल, रुक, रुक जा, रुक जा, रुक जा। लगा। रुक जा। अरे गद्दी में हो जाई। हाँ रे। अरे भैया। मसाला, मसाला, मसाला। चलो, अब नाहीं गरम है, हट, अब गरम नाहीं लागत है। और तेलवा लगा, तेलवा, तेलवा। ले। लगा। तहूँ लगवा बे। रुक, रुक बे, हम छोड़े ना है। हाँ, छोड़, ते छोड़, हम लगाई थे। अबे, ऊपर गिराए डाल। अरे, ठर्रे लग रे। अब मजा आई बहुत, चलो बैठो। ठर्रे से बे, अब बहुत मजा आई। अबे, हथवा एकदम जैसे लागत है बर्फ में घुसेड़ दिया हम। हाँ, दे, चल, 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 कोई। लेकिन बे, इतना तेज धूप लागत है, पसीना देखा था। जावा कब के जाइबे बजरिया में इतना दूर? गर्मियाँ तो है। ई तो ठंड होइ गवा कौने में। ये बहुत ठंडा थे रे, जैसे कूलिंग। लेकिन बे, अब घमो में यहाँ पे जल जावा जाई। एक आइडिया है। कौन? आगरा वाला स्विमिंग पूलवा में ले आई थे, तो ठेने खड़ा रहो। अरे, स्विमिंग पूलवा कौन में ले? अरे, तो रुका रहो, हम लेके आई थे। चल, ऐसे ना। नाही लेके आई थे, तो रुक कही थे। एकदम ठंड, एकदम एसी में जैसे आज स्विमिंग पूल में बैठा, यही तुका फीलिंग आई थे, रुक जाओ। लेके आओ भैया का पता नहीं का कहा था। अरे यार, कहाँ रह गया यार? कहता एकदम स्विमिंग पूल लावे यार, ऐसे अच्छा इसे चला जावा जात यार, कवन ठंडा होइ गया है एकदम, पता नहीं कहाँ रह गया यार वो अब। यार, अरे, स्विमिंग पूल वाला देखो। कहाँ रह गया रे? अरे स्विमिंग पूल भैया, चलो भाई देखो, तुका तनको भर गर्मी ना लागी। अरे बाल्टी में पानी भर के लाए थे का, का करेला? अरे चल, अब मैं बताई, फिर इतना मजा आई ना, खुदा ना गर्मी ना लागी, एकदम जावा जी आराम से, जैसे लागी स्विमिंग पूल में हो। अरे यही गेला इतना देर से? जाई, चल, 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 चल। चल भैया, चल। चल, चल, चल। हाँ। चल भैया, अब चली चल ना, ठीक है, चल, चल, चल। चला जाते। चल, अब्बे देख, मजा दिखाई दे, चल, चल, तो आज मजा आई खूब, अब्बे। अरे, चला देख। No, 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 no. No, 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 no. यह दुकान हो, तब पैसवा ना रखा होता हूँ। तो चलिए थे, हम बताए नहीं तो गाड़ी है। लेकिन जान ना पावे कि पैसवा ना रखा हो। पे रहो तू अभी, नहीं तो पता चल जाई उसका। हाँ, ये इतना ठाठ मारे हो ना कि जान ही ना पावे, जाने बहुत पैसा वाले मन हो। ए भैया, गुलाब जूस पियाओ तो। ए भैया, सुनो। हाँ, बोलो। जूस पियाओ तो भैया। अरे, आराम से, आराम, अरे, थोड़ा मुँह ऐसे मारो तो। अरे, तो आराम से। रही यार। मुँह मक्खी बैठी। हाँ, बताओ, कौन जूस चाहिए, कहाँ के चाहिए? ई भैया, ई का हो, ई का हो, ई का हो? ई अनन्नार हो, अनन्नार। तो अनन्नार बताओ तो। हाँ, तो अनन्नार, अनार, अनार कहा जाता है। हमरे उधर के मामा के खाला के, मामा के लड़का के उधरिया, सब इधरिया अनन्नार बोला था। सब इधरिया जाके बोले, उधर ना बोले। ई पूरे इंडिया में अनारे बोलत है। अनन्नार बोला था, अनन्नार। रखा है? या, या, या। हाँ, मौसम्बी। ये वाला बना दिसा। कहाँ से आया? कि मौसमी बोलते, मौसम्बी, मौसम्बी ना बोलत है, समझे? अच्छा, चाहे जौन बोला था, जूस बना। कई गिलास चाहिए? दो, दो। दो, दो, दो गिलास चाहिए। दो। हाँ। 50 रुपया गिलास है, कनवा खोल के सुन लो। इतना महंगा कैसे होएगा बे? अबे महंगा? पैसा टेंशन ना ले, तो बना, बहुत ज्यादा पैसा अपने पास। चल बना दे। हाँ। यार, जल्दी बनाओ। हाँ, बनाओ भाई, बनाओ, पैसा बनाओ, टेंशन ना लियो। सुन लियो, पैसा टेंशन ना लियो, एक नंबर जूस बनाओ, मलाई मार के। हाँ, अच्छा है, तब मिली पैसा, यार जान ले। और एनीथिंग you want? अच्छा, सुन, ऐसी, ऐसी। अरे, इंग्लिश में बोला रे। इंग्लिश। फ्रूट अवेलेबल here. सुन, सुन, इंग्लिश ना बोल, ठीक है दादा? हाँ, जूस बनाओ इसी का। हाँ, जूस तो देते हैं ना, और कुछ? ना, बस जूसे पियान, गर्मी देखा था उतना ज्यादा है। देखो तो पसीना से पूरा हालत खराब है भैया। अरे, कोई मार दे बब्बे, तू कहीं था ना। ये भाई बनाओ, दूरी से गंधात है यार, ये तो। गंधात अब ये मार कहीं है। राइट, राइट मारना, हाँ? वो बेटा सब पीछे भाग जाओ, अभी कुछ ना कहीं कहीं। और कुछ चाहिए? ना भैया, बस, बस। अबे कितना टाइम लगाओ तू यार? ए भैया, जल्दी कर यार, देर होते हैं, जल्दी कर। जल्दीबाजी के कुछ चोला पहन रखे हो का? ला, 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 दे। लो, चढ़ाओ, खुश हो जाओ। अरे वाह, आ भैया। एकदम बहुत नीक लागत है बे, देख, उज्जर उज्जर है। अरे ना, अरे ना, तू का पियाई? ये मीठे पीठ पी। ए, का? ये तो एमा चीनी ना है बे। मीठ रह जाए ना रहे, पी लो। और बढ़िया तो एक दिन में बनी जाए। अरे मीठ ना है। मीठ ना है तो का था? अरे, हम ना डाले। हाँ, तो ले, ले। अरे, इतना डाला जाता है? हाँ, तो क्यों ना? भाई, देख, सुन, सुन, हम का कहते हैं। पी लो चुप्पे, ओकरे बाद अभी ग्राहक है ना, ओकरे दुकान का जैसे ग्राहक रहे हैं, बस भाग लिया जी, तुरंत देख। चल, पी। नहीं मजा आवा यार। खट्टा है, बहुत ज्यादा खट्टा है। खट्टा है। खट्टा है तो का, फ्री के हो, पी लो। फ्री कहाँ ली, पकड़ ली तब, हम पैसो ना इधर यहाँ। ना पकड़ पाई, तो भाग ले दी। पी लो जल्दी जल्दी, पी लो। ए, बढ़िया बने लाग रे। अरे यार, कपड़ा ढील रहा, टाइट पड़े लाग। No, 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 no. पूरा खत्म। पी जल्दी। अभी मेरे माई रे। पियो, पियो, जल्दी पियो। गिलसवा, गिलसवा ऐसे फेंक दो। भाई, भाई। मजा आएगा। मजा आया। लेकिन खट्टा बहुत रहा ना? ए, खट्टा रही। अरे, फ्री रहा तो का था? फ्री, हाँ, हाँ। अब सुन, हम बाइक चालू कर, हम चुप्पे खड़ा रहो, हम चले। तो बाइक स्टार्ट कर, हम खड़ा, इनकी जान ना पावे। अरे भैया, कहाँ गया? पैसा दे पहले। अरे पैसवा, हाँ, पैसवा। पैसवा तो मांगे जात रहे। तैयार किया, भागा जात हो। अरे यार, पैसा मांगे। हाँ, तो ठीक है, पैसवा लेके आओ। नहीं, रुको, हम पैसवा लेके आए। हाँ। रुका, रुका।